और आप लोग सुनिए और एंजॉय कीजिए और भर भर के लाइक कमेंट कीजिए। मैं आप लोग को ऐसा दर्द भरा गाना सुनाने जा रहा हूँ कि आप लोग सुनकर एकदम गदगद हो जाएंगे। रब ने बनाया मुझे तेरे लिए, मुझे तेरे लिए। रब ने बनाया मुझे तेरे लिए, रब्बा तेरे लिए। एक बना के दो टुकड़े किए। रब ने बनाया मुझे तेरे लिए, मुझे तेरे लिए। रब ने बनाया मुझे तेरे लिए, हो रब्बा तेरे लिए। ये तो एक लाइन हमने सुना दिया। नहीं यार, हमका खेते से लिया आया, पानी सेत रहे, कहा चला तोहका गाना, ये रोवावे खातिर हमका लाया गाना सुना कि रोवे वाला गाना। अच्छा, अरे रोवा यार, ना, रोवा ना, हमका रोवा वाला गाना जिन सुना, हमका खेते लिया नहीं तो मालूम अपन ना सींच ले। अरे यार, गाना सुनावत ही। ले, बढ़िया गाना सुनबे। हाँ, बढ़िया, हमका जौन सुनाओ कि हम खूब हँसाई लागी। हमका रोवा वाला सुना नहीं ठीक होई ना, हम चला, ठीक है। अरे तेरी चाहतें मेरी जिंदगी, तेरे प्यार को मैं भुला ना सकूं। करूं कोशिशें भले रात दिन, तेरे अक्स को मैं मिटा ना सकूं। प्यास की गहराई में, धूप में, परछाई में, दर्द में, रुसवाई में मुझे तुम याद आते हो, मुझे तुम याद आते हो। सुने? दोस्तों, आप लोग को इनकी आवाज़ कैसी लगी? आवाज़ में दम है कि नहीं? आप लोग कमेंट करके ज़रूर बताइए। जरूर बताना भाई साहब, मेरी आवाज़ जैसी भी हो, आप लोग कमेंट में जरूर से जरूर बताइएगा। और चाचा की आवाज़ अगर अच्छी लगे तो लाइक, कमेंट, शेयर जरूर करना। छोड़ के न जाओ पिया, मैंने तुझसे, हो कि मैंने तुझको ये दिल दे दिया, कि मैंने तुझको ये दिल दे दिया। प्यार मैंने तुझसे है किया, कि प्यार मैंने तुझसे है किया, कि मैंने तुझको ये दिल दे दिया, कि मैंने तुझको ये दिल दे दिया। ओ पिया, वाह, ओ वाह, पिया, वाह, वाह। ओ पिया। ये सब गाना मेरा बहुत सुपरहिट गाना है। चाचा। दर्द भरे गाने। चाचा, एक आधी भोजपुरी सुनावा यार, तगड़ा जाए, नहीं से करेजा ही जाए। ठीक है बेटवा। हाँ। भोजपुरी सुन लिया। चला भोजपुरी सुनाई तो मनोरंजन वाला एकदम तगड़ा मसाला भरा हो। हाँ, हाँ। कूट कूट के मसाला भरा हो, सुनावा। हे तुनक तुनक तुन तुन नाच सुनो बावड़ी बुन्ना। हाँ? तुनक तुनक तुन तुन नाच सुनो बावड़ी बिन्ना। सुनो भौजी की बहन, हाँ। सुनो भौजी की बहन, हाँ। कछु करो लेन देन। तुनक तुनक तुन तुन नाच सुनो बावड़ी बुन्ना। तुनक तुनक तुन तुन नाच सुनो बावड़ी बुन्ना। सुना? एक एक लाइन बहुत है, का करबे ढेर सुन के। बहुत दमदार रहन एक आठ कौनो। अरे यार, ई तुन्ना बुन्ना मुन्ना का करे सुनावत है? कौनो होली आवत है, होली के माहौल, होली पे सुनावा। अच्छा। हाँ, कि एकदम दिल एकदम गदगद हो जाए, जैसे कहते नहीं कि होली में बाबा देवर लागे। अरे होली में बाबा देवर लागई, अरे होली में बाबा देवर लागई, होली में बाबा देवर लागई हो, होली में बाबा देवर लागई। हाँ, ऐसे गाना होली पे कौनो और तगड़ा ऐसे गाना काट सुनावा। अरे मैं प्यार करूं भरताज, भरताज, सिलवाई दे रे। मंगवाई दे रे। अरे हे समधी, मैं प्यार करूं भरतार, भरतार मंगवाई दे रे। चोली हे समधी। अरे यार भैया, ऊ वाला गनवा कैसे बाटे, जौन ई कहा थी, जिसकी बीबी मोटी, तो कैसे, कौन गनवा, ई गनवा कैसे बा यार? कैसे? जिसकी बीबी मोटी, उसका भी बड़ा नाम है। अच्छा। जिसकी बीबी मोटी। वाह भाई वाह। हे, गद्दे पे लेटा दो, होय, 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 अरे गद्दे पे लेटा दो, बिस्तर का फिर क्या काम है, गद्दे पर लेटा दो, बिस्तर का क्या काम है, जिसकी बीबी मोटी। तोहार बीबी कैसे है? अरे यार, हमार बीबी अच्छी है, फालतू बात करता है, गाना सुनावा। मोट है कि पातर? गाना सुनाओ पहले। बस यार, बतौते नहीं ना। का नहीं, मोटे नहीं होए, नहीं दबाई जात हो। यही से आए हम, ये जतिक दे रहा था, क्या? बस, बस, वही बात यह है। देखा यार, हमार बियाह हुआ नहीं बा, हम कुंवारा ही, कहा कि अच्छी लड़की मिले, बढ़िया मस्त बियाह होए हमार। अबे तोहार बियाह नहीं भा ना? ना। शादी अकेल भया है ना? शादी कहाँ बा यार? जौने दिन वीडियो वायरल हो जी, वही दिन बियाह करब, नहीं बियाह ना सुने कि शादी भय है, बियाह हबे बाकी है। नहीं यार। सब चढ़ गया है। अरे यार, तब तू छोड़ा। हाँ। गाना एक आधी तगड़ा सुनाओ बस हो। अरे मोरे रामा हे भोले जोगिया हो राम। एक लड़की जौन है, एक लड़का से कहा था। का कहा था भैया? कि एक बात कही सजनी। वाह भाई वाह। लड़कवा कहत है लड़किया से। अच्छा, अच्छा। कि एक बात कही सजनी, गठियाइला चुनरिया में। एक बात कही सजनी, गठियाइला चुनरिया में। और का कहा था? एक बात कही सजनी, वाह भाई वाह। गठियाला चुनरिया में। आहा। अब बिना भाऊ का बिका जइबू। जिया, जिया। अब बिना भाऊ के बिका जइबू। आहा। माया की बजरिया में। आहा। बिना भाऊ के बिका जइबू माया की बजरिया में। एक बात कही सजनी, गठियाला चुनरिया में। और एक लड़का जौन है,